बहुरियन के रहे बहिनी बड़ा सुख रहत है। हमरे तीन तीन बहुरिया चुप्पे चाप खटिया बिछा के बैठी रहित है। बना बनावा खाना आवत है, हाथ गोड़ दबा जात है, ऊपर से औरो सेवा होत है। अब बेटवा बड़ा बड़ा होइ जाए तो केतना सुख मिलत है। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का हो, कुछ बतइबा करबा कि सासू अम्मा, सासू अम्मा रटे हयू? कहत है ना अम्मा कि संझा के कौनो सब्जी बा नाई, तो तीनों जनी चल जाई बजारे ले आई सब्जी। हाँ तो जा, चली जा, लेकिन घर के काम धंधा भैंस गोरू निपटा के जायो। गोबर ओबर फेंक के, बहार वहार के, सहित लीप के, माज वाज के तब जाओ हियाँ। तौने बजार से आओ, तुरंत चूल्ह बारे के रहे। अरे सासू अम्मा, हमरे पंचन कुल कइ चुके हैं, तब तो आए तोहरे लगा पूछे। अतना तो दिमाग बा हमरे पंचन के। कहे घुघटारी के बिना बोले ना चैन नाई परत चैन। तू कुल छोड़ा अम्मा, ई बताओ कि संझा के सब्जी में का का ले आई? तोहरे पंचन के जौन खाए के होए ले ना आयो तू, टमाटर मटर देख लिहू, सस्ता होइ गयो तो लाऊ, नहीं तो रहे दिहू लावे के। बिना टमाटर के काम चलाए लिहू। आलू ले आओ 4-5 किलो, प्याज ले आओ, ई दूनो चीज ज्यादा जरूरी है, और नाई रहे तब चल जाई। आलू प्याज के सब्जी बन जावा करी, और टमाटर महंगा होए तो ना लायू। ले लिहू और कौनो सब्जी जौन सस्ती मद्दी भे होई। और करेला ले आओ, हमरे बुखार उखार बाटे, खाए लेब तो ठीक ठाक होइ जाब। अरे तो सासू अम्मा पैसा वैसा दे दिया, पैसा देबू तब तो सब्जिया लाइब। जुल्फाओ हम काहे पैसा दे दी, भतारन के कमाई रखे हो, नोट रखे हो तो जा खर्च करके आओ। खवातू तोहरे सब हो, तोहरे मनसेधू, तोहर लड़का बच्चा, हमार कौन एक पेट के है, यहाँ दुई रोटी खाई थे। और खिया ना बाबू खरीद के का? जा सासू अम्मा जा, काहे झूठ बोलत हो? तने भगवानो के डराओ। मने तीनों बेटवन के कमाई तू रखत हो, बैंक बैलेंस करत है वो। अब बताओ तू कि हमरा तीनों मिला धरी थे। अरे थोड़ा बहुत तो खर्चे के पानी देते हो, ये तो कुल ना बा कि हम एक दे दिया थी। जा जौन रखे हो, इनमें से साग सब्जी लेके आयु। अच्छा ठीक बा, जात है। बुढ़िया बड़ी चालाक है, बनी रही लुल्ल, मजा उठाई फुल। हमरे पंचन जौन चुरा लुका के 10-20 रखे रही, वही जाए साग सब्जी ले ली। अब का चरचरात हो तीनों जनी, चली जाना तो उठैबा डंडा। हम का कहत ना बड़की जीजी, बड़कऊ के साइकिल ले ली त तब हाली पहुंच जावा जात। हम तो चलाए ली त तुम पंचन के बैठा के लेके चला चली त। अरे भागो देखना तू, तनी ओगी ओगी करे चला जाई, थोड़ा शरीर घटा, साइकिल बैठ के चला जाबे, फिर चले के मौका नहीं मिली। चला पैदल पैदल ठीक है। हाँ देखना पैदल पैदल चला, पैदल पैदल हमरहू चले के मन है। चला तब जस तोहरे पंचन के ठीक लागे। आओ, आओ, ले लो, ताजी, ताजी सब्जी, हरी, हरी सब्जी। टमाटर सस्ता होइ गया है, टमाटर सस्ता होइ गया है। आपन लोग ले लो भैया, बाबू लोग। टमाटर सस्ता होइ गया है, ले लो, ताजी, ताजी, हरी, हरी सब्जी ले लो। अरे बहनी, हरियन ना निहारा, ये हरियन बताओ भाव सब्जी के। लो, टमाटर सस्ती होइ गया है, हरी मिर्ची सस्ती होइ गया है, लौकी सस्ती होइ गया है, गोभी सस्ती होइ गया है, ले लो, ले लो। पूरी बाजार में हमरे दुकानी केतना सस्ता कहूँ नहीं पाइबे, ले लो, ले लो सब्जी, हरी सब्जी। ई बताओ बैगन का भाव बा? ई ताजी, ताजी अपने खेते में से तूर के लेके आए ना, ई बा 30 रुपया किलो। 40 रुपया किलो लूटती हो कि बाजारे में बोलती हो कि सस्ता है, सस्ता है, मेरी दुकान पे सस्ता है। अरे तो और बाजार में सस्ते नहीं मिली, आए हो हमें उल्लू बनावे। टमाटर का भाव है बताओ, देखी कितना सस्ती होई बाटे। टमाटर है बहनी 50 रुपया किलो। बहनी हमें उल्लू बनावे जाते हो, कहा तू हमारी दुकान पे सस्ता होएगी, हमारी दुकान पे सस्ता मिली। चल देखना है कहूँ दूसरे दुकान पे ले ली। अरे ले लो बहनी, काहे लौटी जाते हो? अरे लगा जब ठीक ठाक भाव ले लियो। हाँ ले लेबे बहन, बड़की जीजी काहे काहे हेराई गई। बड़काई जीजी, ए बड़काई जीजी, बड़की जीजी, ए बड़की जीजी। अरे ललकी देखना है ऐसी ऐसी चीज दिखाई, जल्दी आओ। हाँ लागत है बड़की जीजी सस्ती सस्ती सब्जी पाए गए जानो। चलो धरा बहनी अपना सस्ती सस्ती सब्जी, हमरा सब जाइत है, हैं? ऐसे भाव है तोहर दुकान पे केहू नाई ली सब्जी। सही सही रेट लगाई ले चाचा, एक मूर्ति आज हम पक्का लेके जाब। चाहे हम सब्जी ना खरीदी, चटनी दो तीन दिन खाए के पड़ी तो, लेकिन आज हम मूर्ति तो लेके जाब। मने जन्माष्टमी की तैयारी करत हई तो मूर्ति नाई ले जाब तो बेकारे बाटे। मूर्ति ले जाब, खूब नीक से पंडाल सजाइबे, मनाएब धूमधाम से जन्माष्टमी। अरे लगाई देबे बहिनी, आप पसंद करो, हम लगाई देबे सस्ता सस्ता रेट। का बड़की जीजी, का यहाँ खड़ी हो? सब्जी उब्जी ना खरीदे के बा का? अरे कहत रहन ललकी ना, जन्माष्टमिया हुआ तो ले चली थी मूर्ति उर्ति, ये ले चला पंडाल उंडाल सजाए खूब नीक के, फिर इमा अपन भजन उजन गावा जाई। हाँ मोर बड़की जीजी, मूर्ति बड़ी हाई फाई देखात है, बड़ी महंगी हुई है। तो का भवा, एक दो दिन ना खावा जाई साग सब्जी, चटनी रोटी खा लेवा जाई। लेकिन भगवान के पूजो तो जरूरी बा, हम पंचन तो रोजे खाइत है, एक आध दिन भगवानो समर्पित कर देवा जाई। ना ले जावा जाई साग सब्जी घरे, बूढ़ो समझा देवा जाई। भगवान के लेके चला जाए, भगवान के तो पूजा पाठ जरूरी है। हाँ बहिनी, बिल्कुल सही कहू, भगवान के लिए तोहरे मन में बहुत श्रद्धा है। ले लो बड़की जिज्जी, जैसे तुम्हें ठीक लागे। तो देख लो ललका, देखना पसंद करो मूर्ति। ई बीच वाली कितने के है मूर्ति, कृष्ण भगवान लड्डू गोपाल वाली? 600 रुपया के है बहिनी, 600 रुपया के। दादा रे दादा, बड़ी महंगी है बड़कई जिज्जी। तो का कहे के बाटे, दू दू सौ मिलाए के तीनों जनी दे देवा जाई। ले लो बड़कई जिज्जी, ले लियो। पूजा पाठ जरूरी है, कब्बो कब्बो ना खावा जाई, चटनी रोटी खा लेवा जाई। ले लो, सब्जी जरूरी नाई है, ले लियो। तोहरे सब सबके सोच देख के ना हमार दिल खुश होइ गया, खुश है। भगवान करे तोहरे सबका खानी बिटिया पतोह घर घर दिए। ला भैया, ये बीच वाली मूर्तिया पैक कर दो, लेकिन भैया हम 500 रुपया दियब। अरे कौनो बात नाई है बहन जी, आप सबके इतना श्रद्धा है पूजा करे के कृष्ण गोपाल का, तो 500 रुपया में लइ लो बहिनी। जा लड्डू गोपाल जाओ, अच्छे से बहिनी लोग का ख्याल रखो, उनके सबके भला करियो, कौनो धन संपत्ति का कमी ना रखे रहे हो गोपाल, जा। चलो बड़के जिज्जी चलो, चला चला ललका बहिनी चला। कृष्ण जन्म है कंस के कोठरिया में, रात के अन्हरिया में ना। कृष्ण जन्म है कंस के कोठरिया में, रात अन्हरिया में ना। हो जब जन्म थे मुरारी, सो गए थे पहरेदारी, सो गए थे पहरेदारी, सो गए थे पहरेदारी, सो गए थे पहरेदारी। हो ताला खुल गया है, हो ताला खुल गया है, बंद था केवड़िया में, रात के अन्हरिया में ना। हो कृष्ण जन्म लीन कंस के कोठरिया में, रात अंधियरिया में ना। अम्मा, ए सासू अम्मा, तनी उठा तो, देखा तो। अरे का उठी, जवन साग सब्जी ला है, उ जातो नाई बनावे, एक तो अतनी जून आए है उ। जा जल्दी खाना बनाओ, कहे रहन कि सबेरे लौट आऊ। हाँ, आवत होइहैं सब काम पर से, जा रोटी बनाओ। अभिन गए नाई, जा जल्दी से तुलसी के पाती और सोंठ वोठ डाल के अमरूद के पाती और काढ़ा बना दे अम्मा खातिर, देखा हम धरे बाटे। और हम्मे तनिक आराम करे दियो। अरे बुढ़ंचो, तनिक उठ जा कि सौते भरे में पक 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 लगाए है। देख लो कौन साग सब्जी ला है, देखो तो सही, इतनी अच्छी साग सब्जी लेके आए है ना कि तुम कबो देखे ना होबो साग सब्जी इतना अच्छा। ऐसे कौन मारी मसरंगी ले आओ कि हम नाई देखेन? मने इतनी उम्र बीत गया, हम सागे सब्जी नाई देखेन है। ऐसन कौनो सब्जी नाई होई कि जौन हम नाई खाए होई। चलो देखी ली जब कहते हो तू। हाँ अम्मा, उठा तो देखा कौन चीज लेके आई, देख के खुश हो जाबू सासू अम्मा। ला झोर ओर ला, पूरा सब्जी देखा कौन सब्जी लेके आए है। अरे काहे पतोहिया हम्मे उल्लू बनाया? मनई भगवान श्री कृष्ण के मूर्ति होया, ई साग सब्जी हुए? कहाँ साग सब्जी बया? अरे बूढ़ा, ये तो बतावत है, गए रहन तीनों जनी 400-500-600 रुपया लेके। और यहाँ कृष्ण जी के मूर्ति देखाए गए, तो बड़की दीदी कहे जन्माष्टमी हुए, तो मूर्तिया ले लेवा जाई। तो बड़की दीदी पंडाल वंडाल सजइहे मूर्ति ला बैठा के ना, तो उहे सब हमरे से पैसा इकट्ठा करके 500 रुपया के ले लेन है मूर्तिया। सब्जी अब्जी नाई लानी, देखा छुच्छे झोरा ले आए। का कहत हो तोहरे पंचन? मने साग सब्जी ना आइलो तो घर भर माटी खइहे माटी। अरे नानी लोग, दिमाग उमाग है तनिको भरा, लड़के काम धंधा कइके कमा के अइहे तो का खइहे आए? अरे बूढ़ा, बड़की जिज्जी कहे कि भगवान के देख के खुश हो जइहे बूढ़ा, लेकिन बूढ़ा के तो साग सब्जी के परी बाटे। और ना खा दू चार दिन साग सब्जी, चटनी रोटी ना खा पाते भगवान के मारे। अरे शुक्र मनाओ, तोहरे घर में साक्षात भगवान जी उतर आए हैं और दू चार दिन खातिर नून रोटी ना खा सकती हो, कष्ट ना सह सकती हो। माठा वाठा लेवा जाए, दूध वूध वहीं से खा लेवा जाए दू चार दिन। दू चार दिन बाद इकट्ठा लावा जाए 500-600 के सब्जी। हाँ?